हमरे घरा मा आज केहू खाए पिए के बड़ा सामान धई के चला गा। झिनकू क बप्पा ना देखात हैं, वह तो बजरिया गए, अबे लौटिउ के ना आए। के धई गा? पता ना केहू और के हाथे त ना पठाए रहे। वैसे उनका आदत ही ना है ना कि जहरो हमरे खाए के बाजार से लइके चले। जब भी हमार टिक्की, गोलगप्पा, समोसा खाए के जीव होत है, हम अपने चली जाई थी, लेकिन आज के लाइस एतना सामान धई गा? खाए ना, डर के मारे कौनो भूत प्रेत न कई गा हुए, का जनी। देखी थी, आवे झिनकू बप्पा, पूछ ली तब खाए ली, गरमा गरम है, नाही तो केहू और के रखा हुए तो भूत प्रेत खाए ले, बीमार पड़ जा। अरे झिनकू क अम्मा, कौने सोच विचार में बाझी हा? तनी हमरे ओरिया मुहा करा, हियाँ आवा, एक बाल्टी पानी लावा, हाथ गोड़ धोई। आइ गया, यह सोचत रहन, अपने घरा में कोई ढेर के खाए पिए के सामान लावा धई गा। जलेबी है, चाट है, दहियो है, गोलगप्पा है, ढेर सामान लाए बा। हम ई सोचत रहन, तू तो बजरिया से जहरौ नाई खरीद के लाए के धई जाता। केहू भूत ऊत तो ना कई गा हमरे घर में? अरे पगली, जहरौ कौनो खरीदे वाली चीज होत है, जवन खरीदबे? जहर नाय खरीदी जात। नाय, तोहसे जहरौ खरीदे का उम्मीद नाय कीन जा सकत। वैसे तुहे पता है का के लावा धई गा? अगर तू लाए हो तब तो चला खावा पिया जाए, और केहू और लाए के धई गा हुए, भूत प्रेत आजकल सब बहुत करत हैं एक दूसरे के, तो लइ जाई बहाए बहाए आई। अरे नाही, तोहरे ताय लाएन है यार, यह ताय तो जात रहेन है बगिया क ओरी, फिर हम कहेन अबे ना जाबे, चली हाथ गोड़ धोआई के खाए ली, जौने तुहू गरमा गरम खाए ला ना, हमरे इंतजार में तू बैठी रहबू त सेराय जाए, नीक न लागे। अरे, आज तो बड़ा प्यार आवत है, का बात है, कौनो गर्ज वर्ज अटकी है का? अरे, हम तुहैं कब प्यार नाय किहेन? तू हमका तबे प्यार किया जब कौनो गर्ज रही तब, और तो हम्मे कभौ नाय लाग कि तू हमहू का प्यार करत है। तू अहो पागल, मेहररुअन का कभौ नाय जानी परत कि उनके मर्द उनका प्यार करत हैं, लेकिन हम तुहका जीव से ज्यादा मोहाई थी, तुहिन हम्मे नाय मोहातू। हमसे ज्यादा तू नाय मोहात्या, हम तुहे सबसे ज्यादा मोहाई थी। तोहरे लिए तो हम दुनिया से लड़ जाई थी। तुहे ऐसे कैसे लागत हम तुहे प्यार नाय करी? दुनिया से लड़ जाथू? हम तो ये जानी थी कि केवल तू हमहिन से लड़ा थू। अहा महामुरुख है तू, पागल है अहा का? दुनिया से लड़ी थी हम। एक बात बतावा भैया बहिनी लोग, आप एक ही स्त्री के लिए ओके दुनिया का होत है? ओके पति होत है ना? तो हम अपने पतिन से तो लड़ी थी, एके मतलब पूरे दुनिया से लड़ जाई थी। देखत ह भैया, मेहरुआ केतनी होशियार हुआ थी, इनके होशियारी कौनो जोड़ नाई ना। दिन रात उठत बैठत 24 पहर हमसे लड़ा थी, और जब हम कहि देन हमसे लड़ा थू तो कहा थी कि हम दुनिया से लड़ ले आई थी, और तुहिन हमार दुनिया है। वीडियो कैसे लगा कमेंट में बताइए।